अंजाम है? दिल लगाने का क्या यही अंजाम है? पता नहीं काहे हमका तो ऐसे लागत ससुरा कि हमार जनम खाली जनगणना करे बरे बस, बाकी राशन कार्ड में नाम लिखावे बरे बस। हाँ, बाकी वो हमार हिस्सा राशन मिलत है तो मिलत ना है हमका, तो वो चाहे तो हम बेच के एक आध महीना के रिचार्ज कराई देई बस। हमार जिंदगी एकदम झंड बा, झंड। करवा चौथ जैसन त्योहार से हमसे कौनो लेना देना नहीं बा। एक तो हमार बियाह शादी नहीं होत बा, ऊपर से ये मोहल्ला वाले, रिश्तेदार और दोस्त ये जीव जराए हैं, स्टेटस लगावत हैं, my wife my life. बतावा, एक दिन पूजा जइहीं, अब बाकी 359 दिन कूटा जइहीं। बतावा, जे रोज रोज मेहरारू के धोती पछारे, लुगा पछारे, बर्तन धोवे, झाड़ू पोछा करे, उहा दिन बाप रे बाप, ऐसा राजा महाराजा के तरह तैयार होइ जात है ना कि मान ले भैया बहुत बढ़िया मनइया है। हाँ, ओकरे भियाने भी जाला साफ करही। हाँ, जवन मनई के मेहरारू करवा चौथ के व्रत रखत बा, बड़ा खुश है। और ध्यान से सुन ले हमार बात, अगर उनकर मेहरारू ई सब छोड़ के अगर खाली मौन व्रत रखे ना, तो कहत ही वो 100-200 साल और जिए। हाँ। हाँ, तब का, जब कौनो माने मेहरारू तब ना, मनबे नहीं करतीन। अरे बड़के पापा, ई का भा? हाँ, कहाँ लतियावा गया? ए भैया, ई कहानी बहुत विचित्र बा हो। हमरे गलती की वजह से, गलती का कहे हम कुछ और, लेकिन तोरे बड़की माई समझ लेहस कुछ और। आय, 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 आय। दरदिया, दरदिया देले तोर बड़की माई, हरदिया घर में नाही ए कल्लू। अरे कुछ गलतफहमी होइ गई, वही बरे दबाए के कूट दिहा गवा। का गलती भा? ये गलती है भा कि करवा चौथ के व्रत रही तोर बड़की माई। तो रहबे करी, चाहे जौन होइ जाए, वही बहाने बढ़िया बढ़िया खाए के मिला था, पहिरे के मिला था, और का? बात ऐसे रही कि गए बाजार, हाँ, 2 किलो सेब, 2 दर्जन केला, आधा किलो मौसम्मी के जूस, आधा किलो अनारे के जूस। अनारे के जूस किलो पे? अरे यार, उहे दुइ गिलास पेरावा, काजू, बादाम, लस्सी, सब कुछ लई आवा। तो हम पूछा का होई, तो कहे उपास तोड़े के बाद खाबे नहीं, कमजोरी आ जाई। आय, आय, आय। तब का, जैसे चांद देखान, चंद्रमा देखान, लइके चलने में आए, दिया हुआ देखावे लाग। इतना में हमारे ख्याल आए कि पुन्नी लाल के दुकाने पे जौन बा हम मोबाइल भूल आए है, चैतू के दुकान में खैनी लेके जा, अब बस यही तो मुँह ना हमरे निकल गया कि अरे भाग्यवान जल्दी करा, दुइ तीन जगह और जाए के बा। तो बड़के पप्पा, एकर मतलब तू पूजो गया, कूटो गया। ए भैया, कल्लू बेटवा, पिरात बहुत तेज, एक आध ठी कमली फरान होई दे देते। और सुन, तू का बताई दिया और ई फैलाए जिन पूरे मोहल्ला गांव में, नहीं बड़ी बदनामी होई। अरे बड़के पापा, ओकर चिंता जिन करा, सुखे काका के बड़की माई बताई दी होई तो होइन जाई, समझे कि नहीं? अरे उ सरवा तो हमार बहुत बड़ा दुश्मन बा। अरे उ फैलावे में, जहर फैलावे में देर ना करिए भैया। आई, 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 आई। ए कलुआ, कौनो जुगाड़ बतौते, ये सारे सुखवा का हम निपटाइन देब। अरे बड़के पापा, ई सब लत्ता लुहाड़ी वाला काम जिन करा, हाँ, निपटाए उटाए नहीं, नहीं तो होइ जाए जेल, समझा, सड़ जाबे। अरे जाए दे, एक बार जाबे करबे, साल भर जेल जाब, फिर छूट जाब। हाँ, 302 लगबे करी। अरे तू साल भर में ना, जिंदगी भर जेल में रहबे, समझा? ऊ कैसे बे? बात ऐसे है ना, बड़की अम्मा तो तोहका पहले से देख के जरत हिन, और कहीं चला जीव जुड़ान। हाँ। अरे बाप रे, हम ही तो सोचबे ना भी। सही कहे भैया, मोटकी के तो जीव जुड़ाए जाए, छुट्टी पाई जाए हमसे। सही कहे भैया कल्लू, यही बार तो हम पीछे हट जाए थे, कसारे के दांत पीस पीस के रह जाए थे। घरे वालेन के जेल या जमानत के झंझट न होत ना, तो हम एका कब्बे निपटाए दे। ऐसा है बड़के पापा, सोच बदलो, हाँ, ये सब छोड़ दो। अरे हम ही काहे सोच बदली, ओसे दुब्बर पाता रही का? हाँ, हम तो चाहित कौनो दिन बोरम बांध के ही नहरिया में छोड़ दे, चला जाए साथ दूसरे गांव में, दूसरे जिला में। अरे वो सर एक मारे तो हम तीन ठी मारब। अरे तो वो करे तोहरे में फिर कमइन का रह जाई। अरे यार बड़के पापा, सबर करो, सबर का फल मीठा होत है। ए भैया, मीठा तो नहीं, लेकिन भारी बहुत होत है। ए भैया, जिंदगी में हम बहुत सबर करे रहे, देख ले, 2.5 कुंटल के मोटकी मिल गई। 1 किलोमीटर पहले से अगर आवाज मार दे तो हम उड़ जाई। हाँ, अगर गोड़ पटक दे तो भैया, भूकंप जैसे आवत, हम लोट पोट जाए जमीनी पे। तोहार सोच बड़की अम्मा के बारे में बहुते गलत बा बड़के पापा, कौनो दिन बहुत गलत होइ जाई। अरे ओकर, तै नहीं जानते, ओकर हमहू से ज्यादा गलत बा। हाँ। अरे बड़के पापा, तू जनता ना, कल्हिया बे ललका काकी से कहत रहे बड़की माई कि हमरे झिनकू के पापा बहुत नीक हैं, दुनिया के मेहरारू बुराई करत हैं अपने पति के, अपने मनसेधू के, लेकिन हम कब्बो उनकर बुराई नहीं करे। कहत रहे कि हमरे झिनकुआ के पापा का शकल भरे ना सही होए, लेकिन दिमाग एकदम ही खराब बा, दिमाग ही नहीं बा। हाँ, बुद्धि देख पैसा के नहीं बा, अगर फ्री में कहूँ मिलत रहे तो गोबर उठाए ले आवे। कंजूस इतना है वो कि अपन बुखार दूसरे के नहीं दे सकते कि हम ठीक हो जाई। कब्बो हम अपने झिनकुआ के पप्पा के बुराई नहीं करे, पता नहीं कैसे दूसर मेहरारू अपने मनसेधू के बुराई करत हैं। हमरे झिनकुआ के पप्पा एकदम देवता हैं, देवता। अरे भैया कल्लू। जैसे तू हा, वैसे तोहार बड़की माई मोटका हइन। बताओ, इतना झउआ पलरा भर भर के बुराई कई दिन, ओकरे बाद कहत हैं हम बुराई करबे नहीं करे, देवता हैं देवता। ए भैया कल्लू बेटवा, 10 रुपया हो देते। 10 रुपया का करबा बड़के बप्पा? 10 रुपया तोसे लेइस, 2 रुपया के बुर्ज खलीफा खरीदित, 3 रुपया के बम्बई खरीदित, अब बाकी पैसवा डिपॉजिट कइ देत। ए भैया, और दो तीन ठे थार लेके गउँवा में बाँट देत। हाँ, प्रधानमंत्री के चुनाव लड़े वाला है। का बड़के पप्पा, 10 रुपया के तो कुछ नहीं आवत, इतना का लंबी लंबी फेंकत है? भैया, ऐसे पूछता ही है कि 10 रुपया का करबा? अरे यार, चोटायल है, जात है गुटखा खाई जात है, तनी गुटखा खाई लेते, तनी देही में जान आ जात। अरे बड़के पप्पा, तू जनता नहीं, गुटखा, बीड़ी, सिगरेट, तमाकू ना खावा पिया करा, इससे कैंसर होत है। ऐसा है कल्लू बेटवा, 10 रुपया मांगा है तोसे, ज्ञान जिन दे, पैसा देव पैसा। बड़के पप्पा, जौन भैंसिया बेचा है, उ का करे है? चुप रहो यार, धीरे बोल। वही के सब सामान लियावा है करवा चौथ के, और का हम बैंक में धरे है, अंबानी है का? बचा हुई जौन पैसवा का करे? बैंक में जमा करे है। भाई तो छुट्टी चलत बा, काहे झूठ बोलत है? भैया, ए उपरी चाही हो, बिकाऊ बा केहू किहाँ? अरे हाँ, बिकाऊ तो बा, लेकिन तोहरे औकात ना खरीदे के। ए, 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 औकात के बात जिन करा, समझा ना? तोहरे पास जर जमीन, खेत खलिहान, सोना चांदी, ट्रैक्टर, ट्राली, अरक टरक, थार फार जौन होए सब खरीद लेब, समझे कि नहीं? अरे जा यार चाचा, ना खरीद पउबा। अरे यार तू भाव बोला, लुंगी गमछा बनियान में देख के हल्के में ले रहे हो का? कहाँ बा ऊपर और बताओ। अब आ वहीं बा, ले को चलो, चलो, चलो। का रे कलुआ, कहाँ बा रे? अरे बड़के पप्पा, तू जनता नहीं यार, खर्चा बर्चा बा नहीं, वो सुखे काका के बा, चला हमें बेच के निकल चली, और का, हमसे तोसे का मतलब है? लेकिन ई माने तब ना। अरे रुका, रुका, पैसा के ढेर गर्मी बा, तनी चढ़ाई देता ही, हाँ, चढ़ी जाही, देखा मजा। अरे यार, का फुसुर फुसुर करत हा, हाँ? तोहका बेचे के बा कि नहीं बा? खरीदे के औकात है, बोलो। अरे 2000 रुपया में बिकत बा पड़ौर, चला देई, पैसा दे। 4000, 5000 ले लो। अब बात आत्मसम्मान के होइ गई। काहे चला वहीं सड़क के किनारे बा उ पड़ौर, चला हम दिखाई थे। आवा यार चाचा, क्या देखा, यही पड़ौर है। लाओ पैसा फटाफट। हाँ, अरे तोहसे ज्यादा हमका जल्दी बा, तोहसे ज्यादा हमका जल्दी बा। अच्छा, अच्छा, अच्छा ना, फटाफट पैसा दे और लेके निकला। हाँ, ला भैया, फटाफट पैसा लेओ और यहाँ निकलो, हटो, इसको छोड़ो, अभी हमार होइ गया। हाँ, हाँ, तोहार होइ गया, तुहूँ फटाफट लेके निकला। हाँ, नहीं बवाल होइ जाई। बवाल होइ जाई मतलब? अरे मतलब अगर दूसर आइ गया ग्राहक ना, तो 1000-2000 बढ़ जाई, समझे कि नहीं? हाँ। का रे कलुआ, तै लफड़ा करवाउबे, बवाल करवाउबे का? चुप रहा यार बड़के पापा, खर्चा बर्चा ना है, चला छाना फूका जाए मस्त एकदम, और का। चला चौराहे पे चौतू की दुकान पे गरमा गरम समोसा चाय, बस रेला जाए बस, और का। हाँ, एक आध ठो दर्द के गोली दवाई दी बस। भैया, एक ठो 75 वाली दवाई देते। 70 वाली फिर बड़की माई के साइन लेके आवा तब मिली। नहीं, नहीं, रहे दे। चल, समोसा ठीक बा, चल, चल, चल। जय बजरंग बली। हाँ, लई चल भैया, परते में मिल गया। अरे, ए, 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 ए मुच्छड़, ए गमछा, ए लुंगी। का है हो? तू काहे चिल्लाता है अन्ना से, हाँ? तार कौन हम बिगहा जोत लेहे, मेड़ काट लेहे, हाँ? कि कौन तोहरा हम मेहरारू का आँखी मार देहे? अरे, वो सब छोड़ा, ई उपड़ौरवा कहाँ लई जाता है? अरे, लई जाता है और का? काहे? काहे का? अरे यार, का खाई भरे बनावा जाता का? हाँ, चूल्हा में जलावे भरे? कैसे पूछा है? अरे यार, ये हमारा है, हम खरीदा है 5000 रुपया दे के, तो पूछे के का बात है? कैसे खरीदा है? मालिक हम है। मालिक तू ना, यहाँ दुई जने वहाँ रहे ने। हाँ, उन्हीं तो खरीदा है, और का? ऐसा है, अबहीं गोली, बंदूक, लाठी, डंडा सब चल जाई। हाँ, फरुआ, कुदार, नहीं इज्जत से रख दे। अरे, ई का कहता भैया? अरे, दू ठी मनई रहेन, एक ठुनु के लौकी जैसे मुँह रहा होई, आ एक ठुनु के करिया भांटा ऐसा रहा होई नान के। अरे हाँ भैया, हाँ, लगत है तू बहुत करीबी है उनकर। ओ, यहाँ गाँव के 420 हैं, समझा? तोहका फंसाए लेहन, मुर्गा बनाए लेहन, ए उपड़ौर हमारा है, तोहसे बेच देहन। भैया, हमार 5000 रुपयवा दई दे। अरे, हमका दिए रहा का? चुपचाप यहाँ निकल ले, नहीं पुलिस बुलाउब भाई, 112। अब पिछवाड़ा लाल होइ जाए तोहारा। अरे बाप रे बाप, चूना लगाए गए सारन। अरे बाप रे, गया 5000 गवा। हमहू बड़ा होशियार बनत रहे, गए, गए, गए 5000। कसम से कह रहा हूँ, अगर दोबारा दिखाई दे दिए ना, पटक पटक के इतना लतियाऊंगा, इतना लतियाऊंगा, इतना लतियाऊंगा, लोथार लोथार के सारा पैसा वसूल लूंगा। हाँ, दोबारा भेटाया जिन, नहीं उल्टा फिर तोहका चूना लगाए देही, यो समझ लो।